हाँ भैया, बतावा, काहे बुलाया है? झारे करत रहे, हम कहे चली बनवारी भैया बुलाए हैं, इमरजेंसी में फोन करे हैं, डब्बा उब्बा बहाए चला आए सीधा। बताओ भैया, का काम है? का भा बनवारी बेटवा, बड़ा इमरजेंसी में बुलाया है, का काम है? कुटावत रहे धान यार, बुलाए लिहा चला आए, बुढ़िया अकेल कुटावत गया है। उहे तो बनवारी भैया, का इतना जरूरी काम आ गया हो? हम तो छीट दीन रहे गेहूं के बिया, ट्रैक्टर लखत रहे, तब तक बनवारी भैया के फोन आई गया कि जल्दी आवा पुत्ती लाल। हम साइकिल उठाए खड़खड़ाए पहुंच गए बनवारी भैया के दुआरे कि का काम है भैया? हम तो भैया पैरा गिनावत रहे, बेचे रहे 250 आटा पैरा, उहे गिन के रखत रहे, लदवावत रहे। बनवारी भैया के फोन आइस, 70 ठी गिने रहे, छोड़ छाड़ के सब चला आए कि गिने सारे आपन। तो हमका तू सही ई बतावत जा, तोहका सबका अपने अपने काम याद है, कुछ हमरो याद है, हैं? काव कहे रहे तोहका सबका? लखनऊ से लौटे के दूसर के दिन रहे रैली, जन यात्रा, रथ यात्रा निकाले का है। तोहका सबका कुछ याद है? तोहका सरऊ पूरा दिन हगे का है तोरी सुखा की, और बुढ़ऊ तोहका पैरा बलावत है। अरे बनवारी बेटवा यार, पैरा थोड़ी बलावत रहे, धान कुटावत रहे, धान। अरे बनवारी भैया यार, कल तनी के रहे एक ही निमंत्रण में, खाई ली रहे ज्यादा, उहे तनी के पेट खराब हो गया रहन। छोड़ा बात आगे बढ़ावा, का कीन जाए, तैयारी तो करे कहा यार एकदम जोरों शोरों की। तो बतावत जा, का कीन जाए, कब निकाली जाए रथ यात्रा, कैसे होए, केथा पे चला जाए, साइकिल की पैदल, केथा से चला जाए, कैसे कीन जाए? तोहका सबका हियाँ हम सोफा तोड़े बिना ना बुलाए ही। कुछ बतावत जा, रहबे कि ना कल, कल सोचत ही निकाले के रैली। अरे भैया, कल निकलबे का हो रैलिया? अरे यार, कल ना निकलते यार, ठीक रहत यार। कल रहा तनी के की ससुरारी में तिलक यार, हुआँ होए आई यार, ठीक रहत। अरे पुत्ती ललवा, हैं? तोका सारे डॉक्टर रोके हैं कि तू सारे पूरी जिन खाया और जात हा तिलक मनावे, हैं? तो ये चक्कर में वहाँ पर रैली कैंसिल कर दी। चला जाए सारे, नहीं तो भाई फटहा जूता से तोका मारब। अरे भैया, छोड़ा ज्यादा तिलक कैंसिल, रैली निकाला, रैली में हम चले बिना एकदम तैयार ही। बनवारी भैया, हम तो कहत ही एक ठी कैला बियाहे वाला रथ, उही पे बैठ के चला, सही रहे। चला उही पूरे गांव बैठ के घूम ला उही रथे से, तब एकदम ठीक रहे। ई साइकिल और पैदल से ना मजा आई। बात तो यादव तू एकदम ठीक है यार, लेकिन केका मिले? सब सारे लगन में व्यस्त हैं, केका रथ मिले? अरे भैया, हम कौने दिन काम में आउब यार? बनवारी भैया, काहे चिंता करत है यार? हमरे सथवा जौन बिरजुआ के नतिया गंजवा पियत है, ओकरे घोड़ा और बग्घी है, कहा बुलाए निकल, बैठ के फिर घूमा जाए, पैसो कम ले। ठीक है सुखवा, फिर कल बिना बुक कर ले। चल फिर कल निकाली जा बम्फा रैली, कल है चुनावी रैली। और भैया कहत रहे यार, तई के टोपी और झंडा के व्यवस्था कराए लेते, ठीक रहत। वहीं पे अपन पोस्टर बनवाए लेते तो और ठीक हो जात। तब नारा लगावे में, फोटो दिखावे में सही रहत। बनवारी भैया जिंदाबाद लिखाए लेते वही में। अरे पुत्ती लाल यार, तू चिंता जिन करा, ओकर सबके व्यवस्था हम कर चुका ही। लाल टोपी, झंडा और ओकरे बाद जौने में जिंदाबाद लिखा रहत ऊ सब मंगवाए ही। 150 पीस मंगवाए ही, 150 आदमी रहिहैं। तगड़ी व्यवस्था होए, चाय, पानी, रसगुल्ला, सब व्यवस्था दुकानी पे रहे। रैली निकाला, जन यात्रा, रथ यात्रा सब करा ही में, खा पिया दबाई के। कहत ही बनवारी भैया, एक चीज कही तो बुरा तो न मनिहे। कहत रहे यार, तनी के चखना और दारू के व्यवस्था कराए देते, तनी के मजा आ जात, चार छह लौंडा और लिवा लीत की। ना, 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 बनवारी भैया, ई व्यवस्था जिन कर्या, नहीं तो सब पिए के बाद हुई हुड़दंग मचइहैं, मारपीट होए लागे, होइए दंगा फसाद। पुलिस आए, चार लाठी मारे हुई पोटा तड़ी तर, तुहू का हमहू का, ए तो पीटे जइहैं, पिए रहिहैं, ई सब व्यवस्था जिन करा बनवारी भैया। अहो छेदी काका, बड़ा शांति में बैठा है राजू, कहाँ आवे के मन ना है का? कुछ बोलत डोलत नहीं है, का बात है? कौनो समस्या? न निकाली का रैली? न बुलाई रथ यात्रा? न करी? बतावा, काहे चुपचाप बैठा है? तू बतउबे, तोका का चाही? तू का खाबे पीबे? बतउबे यार, काहे चुप है यार तू? अरे नहीं, नहीं, बनवारी बेटवा, ऐसे बात नहीं है यार, हम काहे ना आउब यार, बिना हमरे रैली निकालबे ना करे की। और यार, उहे तनी के धनवा कुटावा जात रहा है, उहे पे ध्यान लाग है, कतहूँ चौरवा तोरी न डावे सार, बहुत दुष्ट है, सब यार चोरा लइ जात है, भरे रहत ही राइस मिलिया में, वही दिमाग लगा है यार हमारे। तो तुसे सब जने, पाँचों जने तैयार रहा, हाँ, तो बोला, कसम खा हमरे साथे कि हम कल कतहूँ न जाब, कल तोहरे साथे रहब पूरा दिन, 6 बजे से लगाई के संझा के 6 बजे तक। कसम खा जा, नाहीं तो तोहरे सबके ऊपर सारे भरोसा ना रहा, खास कर इस सुखवा और पुत्ती ललवा के ऊपरा। सार दोनों सारे बहुत दुष्ट हैं। खा जा कसम जल्दी। अरे भैया, हम तो कसम नहीं, जौन कहा ओका खाई ली। हम कल पूरा दिन तोहरे साथे रहब, तैं खाए पिए के व्यवस्था कर देबे, पूरी रतिया रहब यहीं। अरे उहे तो बनवारी भैया, ई सब का बा यार, दोस्ती में सब जिन करा करा, 101% तोहरे साथे रहब। एक बार बोला जा, दम लगाई के, बनवारी भैया। बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, बनवारी पांड़े जैसा हो। भैया, आज के वीडियो में बस यहीं तक। कल मिला जाए रथ यात्रा के साथ। कल वीडियो ना देखा भूले, हमरे साथ यानी बनवारी पांड़े के साथ कल होए वाला है सबसे तगड़ा महा मुकाबला रथ यात्रा के साथ। मिला जाए एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। अगर भैया चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लें।